अरे अब होई गा कि नाई, तनी भर नाहियो कहि दिहा करो कब से दबाई था। काहे? बिचवा मा रुक रुक दबायो है, कोनो ई तो है ना कि बराबर गोड़ दबायो। जब जब बतवाए लागन है तब तब हाथ रोकी का मुँह ताकी का बतिये सुन्यो है हमार। और थकी गयो कहत हो, अरे अब नहियो कहि दिहा करो कब से दबावत हो। वो तो कोनो बात बतवाए लागत हूँ तो तहार मुँह ताके लागी था हथवा रोक के। तब उहे तो हमहू कहत हई कि जब जब बतवाई था तब तब हथवा रोक के मुँह ताकत हो और कहत हो, अरे अब नाही कहि दिया करो कब से दबाई था। हिय जमानत है नौकर बीबी का। खूब गठा था ई करिया नरदहवा। अरे मेहरारू का गोड़ दबावत है रे, धसी गए। धसी नाई गए, तू धसाई दिहू, आई गई चक्कम। ओ देखो दतुला बुआ का, मने वो हमार गोड़ दबावत है कि सरिया सम करत रहे। हम ही कहन कि गोड़वा का नड़हरवा टंगिया पूरा देखात है, सरिया खींच दो तनी भर तब खाना खाओ। तो वह हमार सरिया खींचे लाग रहे। जाओ दतुला बुआ, जवन फुफ्फा से करावत रहे वह हम जानत ही। हाँ देखा, तहार फुफ्फा हमार गोड़ वोड़ नाई कब्बो काड़िन। नाई काड़िन तब तो यहाँ आयु, काड़ता तो वहीं रहते हो। हाँ ही रे दादा हो, देखो मर्दे से गोड़ दबावत ही। अरे बपई, अरे दादा कोयला दाई, मर्दे से नाई गोड़ वोड़ दबावे के चाही, कवन मेर ही हो। ई तो कहा हम यहाँ से डोलन नाई, नाई तो अब कोयली हम ही का लगावत कि तू ही गई चुंगली कइ दिहू, बड़की माई मझिलकी काकी आई गई। अरे चला बची गई तो तीर मार दिहू तू। कहो जीजी, मने देखती हो दादा, ऊपर से गभुआबो करैली सबसे बकायदा। कहो कोयला, मने यस तहार हाथ गोड़ पिराए लाग रहा दादा कि तू हमरे खानदाने में दादा अबहीं ऐसन नाई भा कि मर्द गोड़ दबावे मेहरारू का, चाहे मरत रही तो झिनकुआ का बप्पा नाई छुअत रहे गोड़। तब और का जीजी, अरे दादा हमरे तो एन्हन दिनन में ऐसन हथवा गोड़वा पिरात है तौने पर नाई छूता हमरे। का बड़की माई, दबावत दबावत नाई रहन, ऐसे इन्हीं कहीं सड़िया सम कइ दियो, पूरा गोड़वा नरहड़वा देखात है, तो इन्हीं का सड़िया खींचे लाग रहन, इतने में दतुला बुआ आए परी फिर तोहरे लोग। अब और का दुल्हा, हमरे नीक सूख जात रहे, खाना खाए परोस का धरा है। अरे दादा, हमरे लोग के देखात है परोसी का धरा है, हम कहाँ कही थे कि खाना धरा है तो खाए नाई जात रहा, ई तो नाई कहन। शुक्र मनाओ दादा, बूढ़ा उढ़ा नाई आए परी, नाई देखती हूँ अब। जाओ जीजी, बूढ़ा का न कहती, बूढ़ा उढ़ा ऐसे कहबा करती तो ऐसे करती। मर्द गोड़ मेहरारू का अगर छुई दे तब पाप लाग जात है मेहरारून का। दतुला बुआ, तू तो अपन पाप और पुण्य अपने लगे लिहे रहा, तोहरे और का उता है कहा। यही नाते खाची परिवारे में बियाह नाई होए चाहे, क्यों न क्यों जरूर फाटी पड़े कोठरी में। तो जाओ दादा, कह दिए होती दादा तोहरे जहाँ दुई परिवार रहे वहीं बियाह करें। हाँ, का करे कह दिए रहे, करे हैं परिवारे में बियाह तो अइबा करब, हमरे लोग घर दुआर कहाँ छोड़ के चली जाबे। रहे दे बड़की माई, रहे दे, ना कुछ बोले, ना वनहु बोल दिए तो बस झगड़ा बाजी जाई। अब बाबू चाहे जौन कह दे, हमरे लोग ना कही बहू रही रखा थई। हाँ, वो पतोह होई के चाहे जौन कह दे, सासू होई के हमरे लोग सहेली नहीं। अजिया सासू ना आई होई कि चुपचाप सहेली अब। अरे अजिया ससु ये तो डराती है, तोहरे लोग चाहे जब दाव पाक बोल दे लो। हाँ तो दबाए वही अजिया सासू का, हमरे लोग का नाई। ओए, का दबाई है, दबावत तो हमसे ही। भाई मारे रहो भला भाई, कुल ना दोहराओ ना, ये बस सुन लिया, जान जाइए सही दबावत रही। पहली बात तो पतोहे के कोठरी में इमेर हलक नाई चाही तोहरे लोग का। कई दाई कही जब से डोला पर से उतरियान, तब से याद इनके लोग का आई। हम ना कहता है कि मुड़ावा पटक, हे, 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 मुड़वा उड़ा पटक पटक रुआवे का नाव ना लिहो, बताई देत है, तू जब हुआ था तब तू ये कहबू मुड़वा पटक पटक के पना रोई, बड़ी मुड़वा मुड़वा पटक के रुआवे वाली तू है। अड़बड़ाई जाती है, एक सास माता ना बोलती है, बतिया बाजी बाजी जाता है, देखो। हाँ तो कौन बेजा कही था, अपने दाई तो कह देबू कि यह मना कहा था कि मुड़वा पटक पटक के कितना रोई। ए बड़की माई, तू लागत है आज ढेर लड़ासी है। अब रिसिया हमरे लागी। अपने मर्दे से दबावत रहन कि तोहरे हुआ। सिधाई का फायदा उठाओ थे भी नहीं कुछ बोली थे नहीं। देखिए ललकी, देखिए दतुला बहिनी, कबूली। हाँ जीजी फुरा। हाँ भौजी कबुलवाए ले गयो। कबुलवाए ले गयो, कबुलवावे करती खड़ी है सब। जैसे कहा थी कबुलवाए ले गई, वैसे हमहू होशियार है, झूठ फुर कबूल दियन कि दबाव तो रहे काव कइ लेबू। फुहरिया बज्जतनिया बड़ी होशियार बा ललकी। हाँ, नाई जीता जाए केहू, बाती से तो नहीं जीत पाइब। अब जाओ खड़े खड़े मुँह ना ताको, मरद का हमरे खाए दियो। बहुत मुहाती हो मर्द का देखे ना आज। रहे दे बड़की माई, रहे दे, केकर मर्द एतना नाई कह देत अपने मेहरारू का। मर्दे और मेहरारू का कैसन रिश्ता, जब एक दूसरे का दुख ना समझाओ। तनिक गोड़े में मेहरारू के टांस वांस लाग रहा है तो करियरे हाथे मर्दन के जांगर होता दबाई दी है तो का उनका पूँछ उखर जाई। हाँ सही कहो, कौनो बेजा नाई कहो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, चाटे भरे पाई गई सब है। अरे वाह, तो दबाए रहा। कोई एक नीक मरद दबाए दे, हाथ गोड़ काम करे रहा, दिन भर थकी रहा है। जाओ, हमें देखी के जराउ ना सब है, तोहरे लोग थकी मादी रहा तो कह दिया करो, मरद करियरे हाथे जांगर होता दबाए दिया करे तनिक भर। जाओ फुहरियो, अकिल हो तो ऐसे कर तू करिया ललकी। जाओ जीजी, मोट दिमाग ही बा। जाई था बाऊ, जाई था, जा सेवा कर, दबाव कामे आई। ऐसा है ना बड़की माई, इतना बउरही ना जानो कि कोयली देवी कबूल दी कि हाँ मरद हाथ गोड़ दबावत रहा। तोहरे लोग ऐसे कहवावत हो तब कही था, मने हम बउरानी आई कि अपने मर्दे से हाथ गोड़ दबवाई बे। हाँ, उहे तोहरे लोग कहिउ है ना बड़की माई, तब ये कहि दिही है, हम कहि दिहन है, दुनो जने कहि दिहन है। नाई तो इतना नाई नरदहे गिरा है कि मेहरारू गोड़ दबइहैं। चल रे ललकी, चल ओका खाए दे, का जानी हमरे लोग कुछ जानी पावा गा कि नाई जानी पावा गा कि सरिये से गोड़वा वकर तोपत रहा हुआ खींच करिया। बात का बतंगड़ बढ़ाइबे, बूढ़ा उढ़ा तकब्बा होइ जाई, बवाले ठनी, खाहू नाई मिली हजनियो खाना पानी। आ चली। हाँ जीजी, चलो दादा, जनते हो यहाँ घर में कौनो बवाल भय, तो वही दिन मुँहतर कवर नाई परे पावत। हाँ भौजी, तोहरे लोग का जतो अम्मा लोग से बाँच जात है ना, तो एक कौर अगर हम नाई पाए तो वही दिन खाए तो हमरे दूध नाई बनत, लड़के भूखे सूत जात हैं। हाँ तो चलो दादा, चलो यहाँ से। देखियो हमारा दुल्हा। देखावत हू तो देखब काहे नाई। यह कुल कही था 12-1 बज्जा राती में तब दबवाई लिया करो, जहिया थकी वकी रहो। तो तू हूँ सोंकेर में अभी खाना पानी खाए के समय रहा, हाथ गोड़ दबवावे लाग्यो। देखो सब जनी देख ली। तो डराते काहे हाँ? बहनवा मारा नाई के दोनों जने मिल के। केहू नाई जीती हमसे, कोयली देवी होई, कोयली देवी। जाओ तू अब जाओ खाना खाओ। हे सैया जी, सैया जी, कुई, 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 सैया जी गोड़वा दबाला, जंगरा लगाई के। लाओ हम खाई वाई, नाई तो बुढ़िया आजी लोग देख लिहे तो और करियरे बवाल ठनी। वही तो कही था, हाली हाली खाई लियो। सैया जी, कुई, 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 सैया जी गोड़वा दबाला पूरा जंगरा लगाई के।